तोहर लड़किया भा बाटे, जानत हूँ। तनी छेना ओना मंगवा ले। अरे हाँ, हाँ, बउआ। सब व्यवस्था बा। गुरुजी। देखो। गुरुजी। अरे हाँ, हाँ, नाचो, नाचो। गुरुजी। हाँ, लड़किया भा वही खुशी में नाचत बाटे। अच्छा। गुरुजी। हाँ, हाँ, ठीक, ठीक। लड़किया खतम होइ गए गुरुजी, लड़किया खतम होइ गए गुरुजी, लड़किया खतम होइ गए गुरुजी। अबे सारे, पहले सही से बताओ, कहाँ थे, कहाँ थे? लड़किया खतम होइ गए गुरुजी, लड़किया खतम होइ गए गुरु। अबे पागल सारे थे। अरे गुरुजी, अब का भा? ये सहेजे आई है कि हुआँ चला गाना गावे एक बार। और तू सारे सही बताओ पहले का कहते? गुरुजी, लड़किया खतम होइ गया गुरुजी। ए कनियवा। हाँ, अरे माँ। केतना दिन के उ मनसी कइले रहनी हा कि सत्यनारायण भगवान के पूजा सुने के, आ कहाँ गइल बबुआ बा? सुन ले तू, अब लइका एतना बड़ा के हो गइल, 2 साल के, तीसरे में हिल गइल। अब हम कहनी कि दूसरा साल लग गइल बा, 3 साल के हो जाए तब पूजा सुनल जाई। ठीक ना, सुन लेत ही। हाँ, तो कहाँ गइल बबुआ? तनी बोलौतू ओकरा के, सुन लेहल जा पूजा। आ, लागत है आवत है। पूजा पाठ के सब सामानो सामग्री सब जुगाड़ कर लेले बानी। आज गाँव घूम टहर के। जा बबुआ, पंडित के बोलाए आवा, आज पूजा सुन लेहल जा। आज बहुत निमन दिन बा, गुरुवार दिन बा। जा। ठीक बा, ठीक बा, हम जात लिए का। हाँ, जा। का चेला? का गुरुजी? अरे, ऐसे बैठवइन रहे। का बताए गुरुजी, कौनो भेटात ना बाटे, जाए जाए ना तो चौराहा बैठे रही, कौनो भेटाए जाए। अरे गुरुजी, गुरुजी, देखा, एखनी आवत बा एक जजमान। एक जजमान आवत बा। हाँ, चेला। हाँ, हाँ, एक जजमान देखा, देखा। पंडित जी, पाला। अरे, खुश रहा, खुश रहा, पंडित जी, खुश रहा, बचवा, खुश रहा, खुश रहा। अरे, चेला, ऐसे करा। हाँ। तू कुर्सी उर्सी बस, अब पानी वानी लिया। चेलवा। ये। चेलवा। हाँ, गुरु। ए, चेलवा। हाँ, गुरु। आ जल्दी, हाँ, जजमान है, कुर्सी उर्सी लिया दे। अरे, आवत ही, आवत ही। का बताई, मन कहा सरवा न बाल्टिया पटक दी, फुटिन जाई। जब पहुँचब, तबै ससुर कहत हन, बतावत ही, बनाई लेहे हन हमका गोरू बरदा। हे चेला, हे ई कइ द्यावा, हे चेला, हाउ कइ द्यावा, कतौ भैंसी के नहवाई द्यावा, कतौ फूल सींच द्यावा, कतौ कोन गोड़ द्यावा। ए सरवा, का बताई, जौने घिया हम काम करे लागे ने, एकदम हमार जान दिमाग ही पकि गवा बाटे। हे भगवान, पहिले जौन अढ़ा यही नहीं सरवा, अब हम मार के भगाऊ दे, बड़ा खड़ूस बनाई बाटे। बतावा। चेलवा, ए चेलवा, अरे अबे जल्दी, यहाँ जजमान आए बाटे, पानी वानी दे कुछ। भैया, गुरु आवत ही। आ जल्दी, आ जल्दी। आवत ही, आवत ही, ये फुलवा सींच देई, नाहीं तब है, यहाँ तही झुराई जाए। पहले हियाँ पानी दे, इतने दिन बाद जजमान आए हैं, कैसे हियाँ? अच्छा ठीक बे, ठीक बे, आवत ही। कुर्सी लिया, कुर्सी, जजमान आए हैं, जल्दी लिया कुर्सी। अरे, कौन चेला? काव ले ये, काव? कुर्सी, कुर्सी। कुर्सी? हाँ। के आई बे? अरे, जजमान आए हैं। अरे। बड़े दिन बाद देखाना बचवा। अरे पंडित जी, बहुत काम रहा है मेरी। हाँ, तो मुझे थोड़ा काम रहा। बहुत बढ़िया किया। माने रहे पूजा सुने भी दा। बहुत बढ़िया किया भगवान। चलिए। बैठा, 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 हैं, बैठा। बैठा। बहुत बढ़िया किया बचवा, बहुत बढ़िया किया। ला, ला, ला भैया जजमान, पानी पिए। अरे यार चेला, पानी पियो। ये बताओ। का है? पानी पिए। ये पानी पिए, पानी पिए। पानी, पानी। पानी पिए। पानी पिए भैया। पानी। बहुत पियासा होगा ना, गर्मी में आवत है ना। पी ले, पी ले, पी ले। आओ चेला। पी ले। और खावा बिस्कुट? नहीं। आइए चेला, इधर आइए। का बे गुरु, कौनो गलती होई का? पानी पियावत है, हमार तो बेइज्जती करावत है, बेइज्जती करावत है। अरे गुरु। बेइज्जती करावत है। अरे गुरु। बेइज्जती, बेइज्जती, इतना बेइज्जती। गुरु, जल्दी जल्दी में गलती होई, कितना नाम, कितना नाम बा? का अब गलती हमसे का बताऊबे? हाथ में पानी देते हैं। अरे सारे एकदम। तोहरे बाबू भले हन बचवा? हाँ पंडित जी। चला, अरे गुरु, अरे बैठा, बैठा गुरु जी। नहीं बैठा, हम कहे तू ही बैठ जा। नहीं, उनसे बतिया लगे, तू हर चला गया था तू। हाँ, हाँ, सही कह रहे हैं। तब जजमान, अब बताओ के बजे आए रहे? वही माने रहे पूजा सुने की। अच्छा, अच्छा। हम सोचे कल अच्छा दिन है। अरे बहुत अच्छा करे। बहुत बढ़िया। नहीं, नहीं, ठीक है, भगवान काम जजमान, देखा, पुण्य के काम तो। हाँ, हाँ। ये सब देखा, लोग बहुत आदमी बहुत कम पसंद करत हैं, लेकिन ये सब अच्छी बात है। ठीक है? ठीक। रामायण सुनब, पूजा सुनब, ये सब अच्छी बात है। ठीक है? फोनो हमारा आवत बाटे, ऐसे करा। देखा, देखा। बात कर तू तब से के। हेलो। जाना बचवा? हाँ। पंडित। ठीक, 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 ठीक। अभी हम ही कहा तही कब पूजवा सुनाई, मतलब आगे सुनाई हुआ? कल सुनाई दें। चला ठीक कल है? हम ही कहा तही। हाँ, कल सुनाई दें, अच्छा। अरे जजमान, लागत अरे, सोमवार है, ऐसे बढ़िया कौन दिन है? अच्छा, अच्छा, ठीक है, ऐसा करा। ई सब बोले सुन ली ना। अच्छा, अच्छा। चला, ठीक, देख, तू सामान वामान व्यवस्था करा, जाके दुकान पे कह दियो, हमका पूजा के सामान चाहे। ठीक, ठीक। जान बाद में खुदे दे देहैं। जजमान। व्यवस्था करा, हम आ जाबे। अब हमार तनी तबीयत ना चलत बस है। हाँ, हाँ। हमार तबीयत जनते है गड़बड़ान में। यह वजह से हम अपने चेला के सिखाए दे सब। और दिक्कत कौनो, एको परसेंट दिक्कत नहीं समझे। जाना जजमान, बाटेन पूजा सुनाई देही। नहीं पंडित जी, हम आप सुने ही तबे सुने। तू टेंशन जिन ला, बिना इनकरे हम कतौ जाबे ना करे। ऐसे जजमान, जब तू कहा था तो ठीक बा, हम आओ। जाने? हाँ पंडित। हाँ, हाँ जजमान। हम लिया का? तू, हाँ, ठीक, ठीक। जा जजमान। हाँ, ठीक। दरअसल का बा, संखिए बजाए ना पाते, बुढ़ाई शरीर है। ठीक, ठीक। अब जनते ही हैं इतना जजमान। हाँ, ठीक, ठीक। ठीक, ठीक। कम से कम एक मिनट भेटा ना दिन धरे। अरे, भगवान से कम से कम हींग नाते कही कि पूजा प्रतिज्ञा करे, थोड़ा ढंग से करा करे। अरे गुरुजी, यार, तोहका कितना सहूर हम बताऊ? पूरा मेहनत लगाई नहीं थे। जवन गलत सही मंत्र रहत, कुल पढ़ लिया। ये तो हम दिमाग से भगवान पूजा करी जात, मन से मनाई जात। करी तो गुरुजी, अब का बताई हम? ईंग नाते समझाई तोका, समझे जा, हमरे मरे के बाद तू ही सुनउबे। सही कहा था गुरुजी। ईंग नाते तोका अपन सब जोड़ा जामा दई देते हैं। ठीक है, चला, इसे हमरी ना तू पंडिताई के रखो, जहाँ जाबा हमारो नाम, जैसे हमार नाम बाज, वैसे तोहरो नाम रहे। सही कहा था गुरुजी। चेला। का गुरुजी? अरे कहाँ का उ चेला जौन रखे है? चेलवा? हाँ गुरु। इधर आ। कम कम समझावा। इतनी समझदारी तोहरे पास नहीं ने। का है गुरु? अरे हमार कितना नाम गाँव बाटे। हाँ, नाम तो बा गुरु। ने? हाँ, बहुत नाम बा। सारे पानी लिया है हाथे में। का गुरु, हमसे कौनो गलती हुई का गुरु? पहले सुन, जब कभो भी केहू आवे हमरे दुआरे, हाँ। तो प्लेटे में, प्लेटे में। सारा मीठा पानी जौन होई, सारा प्लेट में आवे चाहे। अरे ठीक गुरु, ठीक है, ठीक। ठीक गुरु, बा? ठीक गुरु। ई सहूर है। हाँ, गलती हुई गुरु। हाँ। ठीक बा। और ऐसा आइंदा अगर काम गलत करे, हाँ, तो प्लेटे में निकाल दे घर से। हम प्लेटे में लई आउब गुरु। हाँ। बतावा ला। जल्दी, जल्दी हाँ, इज्जत रहेगी हमारे। ऐसा कर। हाँ गुरु। जो हमारे जूता लेके आओ जल्दी, हमें जाके पूजा सुनाओ। ठीक है गुरु, जाते हैं। No, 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 no. का वाला दे? हाँ। ये कर दे। अरे, पागल है। एसी सरवा। हाँ, हाँ, गुरु, प्लेटे में कब समझदारी नहीं है। मार दे, जाने। का भे? अरे यार, ये कहाँ का इसका प्लेट में लिया वाली चीज है? तोहन तो कह रहे हैं कि प्लेट में लेके आया। अरे वो मीठा रही, ई मीठा हवे। अरे तो गुरु कहन कवनो सामान प्लेट में लेके आया। तू आ जाएगा घर से, तै चला जा, राज काम कर, इधर। ए गुरु, निकल, अरे, नहीं, नहीं, हमारे लड़के बच्चे हैं गुरु, हम कहाँ जाए गुरु, तोरे ये सब दिन सोचा रहे यहाँ धंधा पानी नहीं अच्छा गुरु, अब गलती ना हो गुरु। अरे ससुर, तोहका समझाई चाहे, एमे मीठा आवत केहू पानी पिए बदे। गुरु, गलती ना हो गुरु। जूता लाई, जूता लाई का? अरे, जा दे, जा, जा दे, गुरु, गलती ना हो। अब चला जा, जाना हूँ, अच्छा, पहिर ले गुरु। गुरुजी, देर गलती ना हो। पहिराई जाई? ना, रात पहले ही तू चला, जल्दी होता है। गलती हो गुरु। जल्दी चला, देर होता है। ए गुरु, गुरु, हम अगली एक चलब बे। एक सारे घटाओ पहले यहाँ से। जा, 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 तू अपन काम कर, जा। अच्छा, जा, जा, गुरु। जा। एक तो ऐसे देर होता है, तो हम आई है। अरे यार, ई नौकर फोकर एक हटाए, जैसे हम एकदम पक गए बाटी। अरे का बताओ गुरुजी, इतना कही तो गोड़वा पकड़ के लटक जा सरवा एकदम। ले लो था। चला। अरे चेला। का गुरुजी? अरे झोलवा वोलवा ना ले है? अरे गुरुजी तो खटिया पे रखा रह गया। अरे यार, जा जल्दी, जा, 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 जा जल्दी जा। मजे ना यार, यार घूम, चला तो गाड़ी उड़ी ले कहूँ चले घूमे, मजा। ला गुरुजी, लेके आई गया? ला, ला, लेके आई गया। अरे चेला, एक एक चीज भूले रहा तू। हे ला। आज ये मुरई उपार ले और पलकी कुल एके बनाई भुजिया बढ़िया से और खाई। आज बढ़िया से बनाओ भुजिया हम और खा भुजिया। अरे, आज हमें घरे नमक वही नहीं है। अरे भगवान रे, चली भले उनका बता दे, हमका नमक लिया के दे दे, तब जही कतौ। तब कैसे बनाओ खानवा? भुजिया बनाओ, ये तो घरे में नमक है ही नहीं, बात ही है। ए, बनवारी। हाँ, गुरुआइन। ए भैया, पंडित कहाँ गए? अरे पंडित तोहरे गए जजमानी। ए भगवान। पूजा सुनावइ। ए सुना, ए दौड़ जा अभी जी, कल घर में नून नाई ने। तोहरे घरे नून नाई ने? नून नाई, कैसे खनवा हम बनाओ? पंडित ना ले अउते? ए जा, का कैसे दौड़ गुरुआइन के? फिर दौड़बू हमका। जा, जा, जा। ठीक, जात ही। अरे सरवा दौड़ाए के यहाँ हमका मार ही देई। गुरुजी प्रणाम। अरे खुश रहा बचवा, खुश रहा, गुरुजी प्रणाम। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। और बाकी भले ना बचवा? हाँ गुरुजी, एकदम बस बढ़िया बाटे। कुशल मंगल तो बा ना? हाँ, एकदम। ठीक है, चाहे बचवा ना। चला ठीक है, चाहे जात रहे, जात रहे थोड़ा। कथा सुनावे। कहाँ? अरे, अरे, उनके हियाँ यार। फलाने नाई है यार। ओ, अच्छा, अच्छा, अरे, अच्छा। नदियो बगल जी में। हाँ, हाँ, हाँ। हे, अरे, गुरुजी। हे गुरुजी। अरे ससुर, मुड़ो अब चढ़ गया, मुड़ो। गुरुजी, सुनबे? हाँ। घरे में नून नाई ने। तनी चेला है पकड़ा था। का भे गुरु? पैसवा दे दिया। का हमसे फिर गलती भे का गुरु? नहीं, नहीं। अरे सारे। हाँ गुरु। तोका इतना ना समझ में आवत, हम चट्ट मनई से बात करते गाँव देश के। हमार कितना नाम अरे गुरु, ध्यान ना आए गुरु। गुरु, ध्यान। अरे, पता नहीं तोरा समझदारी नहीं ना। हाँ? गुरु, ध्यान ना आए गुरु, अब गलती ना हो गुरु। अबे ससुर, तोका समझे चाहे कि हम पूजा सुनावे जाते थे, हमसे पछियाए चलाए, नून नहीं ने। अरे गुरु, गलती हो, ध्यान ना आए गुरु। कौनो भी बात होई, काने में बतावे चाहे। अच्छा, गुरु जी, ऐसे अच्छा, ठीक है गुरु, अब ऐसन गलती ना हो गुरु। चल, आगे से ध्यान रखब। अरे, अरे, सुन, सुन, सुन। ना, हम ना मरबे। इधर आओ, इधर आओ। अब आज के बाद हाँ। चार मनई में अगर बैठे उठे रही, तो अरे सब बात गुरु, ना देखे गुरु, हम मनई ना देखे गुरु। काने में बताओ। झटका निकर गुरु, गलती होई गुरु। ले पकड़, नून ले ले। ठीक बाटे। तो समझ जाए आज के बाद। हाँ, ठीक। नहीं ससुर, तोका हम घर से निकाल दे। ध्यान रखब गुरु, ध्यान रखब। चल जो। ठीक। भैया, चला देते हैं, हम चले जाते हैं, ठीक, देर होए। हाँ। चला गुरु जी, समझाए भी नहीं। का भैया? पंडित हैं? हाँ, इतना बड़ मनई है, देख ले। जुहात है ये नहीं खाए पिए, नीमक नहीं बतावन करे घरे में, कैसे पंडित हैं भाई? हाँ, नून ना है ना घरे में, देख ले। अरे हटावा जाए बन्ने के। बना बड़ मनई। का है बड़ मन? अरे गायत्री। हाँ। ये सब कुछ होए, पंडित जी आवे वाला हैं, सेहत दी उनके। ठीक बा। ठीक, और व्यवस्था होई गया बा? हाँ, व्यवस्था कर ले है। ठीक, हम लकड़ी लेके आवत है। जा, ठीक, लेके आवा लकड़ी। चला गुरुजी, पहुँच गए। अरे पंडित जी, आइए ना, आइए ना। हाँ, हाँ, आइए। हाँ, बैठिए, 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 बैठिए। बैठा, बैठा, बैठा। सब कुछ रेडी हो गया बा। गुरुजी, बैठा, बैठा, बैठा। अरे गायत्री, जल्दी आओ, पंडित जी आइए हैं। चला बैठा, जा इधर। हे बचो, तनी जल्दी कर। आइए ना, आइए ना, आइए ना, पंडित जी आइए। ये ऊपर तो सुबह। हाँ, आवत है, का चिल्लात है? ए बचवा, इधर आवा। चला। तू अपन कहाँ धरा? अरे, वही चल बाटे, ये यार। सुन तो। अरे चेला है, ठीक है। हाँ, जानते हैं। वो टिकट जरूरी गुरुजी। हाँ, हाँ। मंत्र पढ़ो, मंत्र पढ़ो। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजा मंगलम पुंडरीकाक्षाय मंगलाय तनोहरि स्वाहा। ओम सर्वमंगल मंगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते स्वाहा। ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा स्वाहा। अखंड मंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देवो महेश्वरा। गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। स्वाहा। नमामि समीशान निर्वाण रूपं विभुं व्यापकं ब्रह्म वेद स्वरूपं निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाशवासं भजेऽहम्। भैया, पैसा वैसा कुछ ले आओ, धइ दे। रखा। दान दक्षिणा। निराकारमोंकारमूलं तुरीयं गिरा ज्ञानगोतीतमीशं गिरीशम्। ये कुछ और धरबे तने ना प्रति। अरे चेला। का गुरुजी? अरे तो मंतरवा ही पूरा पढ़बे, कुछ धरवाउबे? अरे तो एका खतम होई दे। इतना दिने से यार। एका खतम होई देबा तब की मंतरवा। धरवा बताई, धरवा पहले। योऽवशिष्येत सोऽस्मह्यं ऋते अर्थं यत् प्रतीयेत न प्रतीयेत चात्मनि तद्विद्यादात्मनो मायां यथा भासो यथा तमः यथा महान्ति भूतानि भूतेषु चावचेष्वनुप्रविष्टान्यप्रविष्टानि तथा तेषु न तेष्वहम्। हाँ। एतावदेवं जिज्ञास्यं तत्त्वजिज्ञासुना आत्मनः अन्वयव्यतिरेकाभ्यां यत् स्यात् सर्वत्र सर्वदा स्वाहा। ऐसे करा बचवा। बस, अब जवन कुछ चढ़ाई दूँ। चढ़ाई दहिया। कलशवा चढ़ाए दे है भगवान के लगे। थोड़ा भगवान के लगे। अरे वहाँ ना चढ़ावा बचवा, वहाँ चढ़ावा। वहाँ चढ़ाए दे। चाहत है। अरे 200 ना, 500 के। अरे वही वाला ललकिन चढ़ाए होता। एक ही वही नोटी है। बंदौ गुरुपद कंज कृपा सिंधु नर रूप हरि महामोह तम पुंज जासु बचन रवि कर निकर। बंदौ गुरुपद पद्म परागा सुरुचि सुबास सरस अनुरागा अमी यम उरि मय चूरन चारु समन सकल भव रुचि परिवारु। अरे शंभु तन विमल विभूति मंगल मोद प्रसूति। स्वाहा। चेला हमार गड़बड़ा जाते। अरे चेला, एमे से शंख जिन निकालो, हुई रुमाली में लपेटा रहे, काहे शंख हम बजाए थी, ओइसे मोहक लगाई बजाए थी। हाँ, सटाए जिन। ठीक है। हाँ। तो बचवा, कथा संपन्न भई। जाना अब हमसे चला, कुछ दान दक्षिणा जवन होए, सीधा पानी दे दे। चला। ए बनवारी। हाँ गुरुआइन। ए बनवारी। हाँ, हाँ गुरुआइन, बतावा। आई जा, हमरे पंडित से कहि दे। हाँ। कि तोहरे बेटवा भवा बा। अच्छा गुरुआइन। जा। उनका खुशखबरी देके बे। हाँ, हाँ। अरे हम जात ही, तुरंत ही जात ही गुरुआइन, हाँ? जा कहि दे। ठीक बाटे, हम तुरंत जात ही। जीरो भैया, माँ भाई जीरो है। भैया, पूजा संपन्न होइ गई बाटे, अब हमसे चलत जौन दान दक्षिणा होए, सीधा पानी दिहा। ठीक है। ऐसे करा, अब हमारे सब दान दक्षिणा लियाओ और हम सब चली। ठीक, चलिए। लिया, लेता हूँ, लेता हूँ। अरे गुरुजी, अरे गुरुजी, गुरुजी, अब का बा? अरे तो सरवा, उड़वा का चढ़ा जाता है, तेज से बोल। अरे तो ससुर, ई सब कुर्सी की बात है, मने तेज से बतावत है। तोहई त कहे रहे, धीरे से कहा कर, कौनो बतिये चर जने बैठे रहा करे ते। अबे, सब बात खुशी वाली बात है। अब का गुरु? अबे पागल सारे, ये चट मनई बैठा है, तोका ई खुशियाली वाली बात तोका तेज से कहा देते हमरे। अरे गुरु, तोहई बतावत है। अरे गुरु, तोहई त कहे रहे, कौनो बात धीरे से कहे जा, चर मनई रही ही। अरे तो ससुर, इतना दिमाग होई चाहे, हमें लड़किया पैदा हो तो खुशियाली वाली बात है। बताइए तो पंडित जी, तोहरे लड़की गुरु जी, तोहरे लड़किया पैदा भवा पे। अब तोहरे दिमाग आए, हाँ? अरे तोहई तो कहे रहे ने। अरे ससुर, इतना खुशियाली वाली बात। चला आवा। चला। ए, सीधे पिसान जाए, हम सब बिहान ले। हमसे हरदम काहे पहले, पहले जल्दी। का भा पंडित जी? अरे खुशियाली वाली बात है, हमरे लड़किया पैदा भा बाटे। अब सीधा पिसान आने तोहार दिमाग भा बाटे, तोहरे मेहरारुआ तो भा बा पंडित जी। मेहरारुआ, मेहरारुआ। हाँ, तो कहीं तोहार भा बा। नहीं, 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 अब खुशी की बात है, सीधा पिसान बात है। जाए, जाए, हाँ, जाए। पहुँचा दिया बचवा। हाँ, ठीक है। चला अम्मा। अरे सरवा, रुक, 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 रुक। का है? ई बताओ। हाँ। ई सब खुशी की बात है। तो जाई हुआँ हमरे काने में बतावत रहे। अरे बताओ तो पंडित जी, तोहरे बेटवा भा बाटे। मतलब हल्ला मचाए के कहले रहा। तोहका ससुर इतना दिमाग तोहरे पास सारे नाय बाटे कि बाजा उजा के साथ एकदम धूमधाम से आपन ढेर काम कर। तो हम मनई जानते न, इतने दिन बाद एक लड़का भवा है। अच्छा, अच्छा। हल्ला का ससुर समझाई हम। गाजा बाजा के साथ हवे चाहत गुरु, गलती होई, गलती होई, गुरु, गलती होई। हर एक दाई तोहका समझाई। गुरु तोहन कहे रहा ना, वह हमरे ध्यान रही। चल। काने में कहे। चला गुरु, ठीक बा, चला। और एका सुन ले। हाँ गुरु। नहीं ससुर, तोहका बहुत मारब हम। का और आज के बाद ऐसन गलती जिन करे। हाँ गुरु, गलती ना होई गुरु। ठीक बा? नहीं। हाँ। अब जौन करब ना, सोच विचार करब। हाँ, चला। ठीक बा, चला। अबे हमार पंडित आए नहीं। अरे जानकी। का, आई गया? अरे उ लड़किवा कैसे बाटे हमार? बहुत अच्छा भैया बाटे हैं। ठीक बाटे? हाँ, बेटवा बहुत 10 घंटा तक कथा सुनावत है। अब चला घरे जानकी, पूजा सुनावे। यहाँ से लेट, हाँ, हाँ। ऐसा करा, हाँ। हम जात ही लागे गाँव में। अरे इतनी खुशी की बात है, जा मिठाई उठाई बंटवा के और कह दीजिए गाँव में सोहर ओहर गावे के। हाँ, हाँ, बस वही कहीं जात रहे। और यही बैगिया हमारे ही बाटे, हाँ? जा, ठीक बाटे, जा। हम जात ही। जा, हाली से। देखो, ओका दिक्कत ना हो। नहीं भैया, हमार सोवत है, सोवे दिन का, चला जी। अरे, भैया हमार काफी देर से सोवत है, अबे तक जगबे नहीं किए। भैया, भैया, अरे राम हो। अरे हे, सुनत हऊ हे दुलहिन? हाँ पंडित जी, कहाँ दौड़ल आवत हनी रउआ खेत में? अरे हमारे लड़किया पैदा भा बाटे, तो हाँ। सोहर काहे गावे बदे आए रहे, काहे बदे? अच्छा ठीक बा, आउ गावे सोहर। सोहर लड़किया भा बाटे, जानत हऊ। तनी छेना ओना मंगवा ले। हाँ, हाँ, सब गुरुजी। गुरुजी। अरे हाँ, हाँ, नाचो, नाचो। गुरुजी। अरे लड़किया भा वही खुशी में नाचो बाटे। गुरुजी। हाँ, हाँ, ठीक, ठीक। लड़किया खतम होई गे गुरुजी, लड़किया खतम होई गे गुरुजी, लड़किया खतम होई गे गुरुजी। अबे सारे पहले सही से बताओ, का ते कत है? लड़किया खतम होई गे गुरुजी, लड़किया खतम होई गे गुरु। अबे पागल सारे ते। अरे गुरु, अब का भा? सहेजे आई है कि हुआँ चला गाना गावे एक बार, और तू सारे सही बताओ पहले का कहते? गुरुजी, लड़किया खतम होई गे गुरुजी। ई बता के कौन सहूर है बाबू? अरे चाची, ये नहीं कह रहे, जोर से बताए।